का देखत है? कौन पिक्चर बने, कुछ बतउबे? आज बनाइब हॉरर मूवी, भूतही पिक्चर, एकदम गांड फाड़ भूतही पिक्चर। भूतही बने? हाँ, एकदम चकाचक लोकेशन है। दर्दियों न सी पाए तब। तब हमें जाए के रहा, जाई का हम? कहाँ जाबे? कुछ काम रहा, भूतही पिक्चर हम थोड़ी बनाए पाए भाई। अरे तो भूतही पिक्चरिया बनाए में का बे? तोहे हीरो के रोल दे ही हम। हमन भूत ना आए। अरे यार, तब भूते से का मतलब, तोहे एक्टिंग करे के बने। भाई साहब, भूते के नाम से हमार गांड फाट गया थे। हम सी देब, टेंशन जिन ले। अरे नाही भाई, भरोसा ना है। परफेक्ट। यहाँ जौन भूत दौड़त किया है। हम भूते वाला रोल ना करब। अरे यार, तोहरे ऊपर खाली भूत आए, अब हकीकत में ना तू भूत होइ जात है। एक्टिंग करे के बा, एक्टिंग। नहीं भाई, देखा, भूते वाला रोल हम ना कइ पाई, अब चाहे जौन करबे। चल अच्छा ठीक बा, जौन हो। छेड़े वाला दे दी। तोहे खाली, तोहरे ऊपर भूत आए और प्यास खाली जौन हो खड़ा हो गाना गाए, ठीक रहे? कैसे आए भूत यार, हम भूते वाला रोल नहीं करबे कहा थे। तो पैसा कट, ए, लियावा और लियावा जौन हो गया, इनकर पैसा खत्म, जा तू, चल। पैसा काहे कटे भाई, दूसर रोल दे हमने। दूसर रोल का? तब भूते वाला। अरे यार भाई साहब, भूते वाला ना करब, इतना समझ ले, हमरे पर भूत उत आ जाए भाई। भूत आई ना, ओकर एक्शन करे के खाली। नहीं डायरेक्टर साहब, क्षमा करे, हमें भूते वाला रोल जिन दे। हाँ, तब डायरेक्टर साहब पैसा हम देही। बहुत खतरनाक डायरेक्टर हैं, जानते ही हैं। आजुक कमाई। बोल, आजुक ना आए, जवन एक महीने से करत है, वो हम दे। काहे तू ना देबा भाई? अरे, जब काम न पूरा होत, कैसे देबे पैसा? हाँ, सही बात है। तब दूसरा रोल दे देना डायरेक्टर साहब। अरे यार, तोहरे ऊपर खाली भूत आए, ठीक? वो लेडीज भूत आए, माने लेडीज आत्मा। अरे डायरेक्टर साहब, एकदम भूते वाला रोल कर दे है, चुरैनिया आए हमार उखाड़ दे है। का उखाड़ दे? का उखाड़ दे? अब का बताई? देखा, ज्यादा हमार मूड जिन खराब करा, नहीं तो वहाँ तार सीन उन कट के निकाल देब, जौन आगे काम करे है वो। वो कैसे कटी? काट के निकाल देब हम, निकलवाए देब। अब कहाँ रही कि मुतना भाई नहीं आए? उनकर पेट झरत है। पेट नहीं, चाँप देबे नहीं जो ना, पेट झर के खंगार हो गया पेट से। सुने, यहाँ तू खड़ा रह, ठीक? हाँ। माने तोहे ऐसन फीलिंग कराइबा, पीछे जौन हो आत्मा आवत है ना। चला कहीं बतावा कैसे खड़ा रहा, माने आत्मा आवत है और तोहरे अंदर समाई जाए। कैसे आए आत्मा? अरे यार, तैं यहाँ खड़ा रहबे, ठीक? हाँ। अब आत्मा एकदम पीछे से भन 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 आवत एकदम। रेलगाड़ी। चापम चाप एकदम, ठीक? एकदम, हाँ, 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 ना? यहाँ जैसे माने तू खड़ा है, देखत है कि माने केहू के इंतजार करत है, ना? तब तक तू पीछे से आत्मा आए और तोहरे अंदर समाई जाए, जानते हैं? तोहे कैसे करे, एक बार ऐसे। करा ऐसे। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। चला, अब माने पीछे से आत्मा हम भेजत है ना, चला, एकदम रेडी रहा। आत्मा आवत है, आवत है आत्मा, आत्मा आवत है, आत्मा पहुँचे वाली बा, आत्मा तोहरे अंदर से समाई गया। या, या, या। एक्सरसाइज करत आत्मा समाई गया, आत्मा काम करत है तू। इस तरह माए आत्मा अंदर समाए? तब कैसे आत्मा आए? अरे यार, जैसे ही माने एंट्री ले तोहरे शरीरिया में, देखा ऐसे करे, तोहरे माने ऐसे खड़ा है, अब देखत है ना कि माने केहू के इंतजार करत है, जैसे ही आए जौन हो, ऐसे करता है, ओकरे वैसे करवा। या! अच्छा। ऐसे करे के। आत्मा आओ। रुका, हम तो फिर मूवमेंट देते हैं। आत्मा चल चुकी है, आत्मा आवत है, आत्मा तो लगे पहुँचे वाली बा, आत्मा तोहरे अंदर समाई जाए। या! शाबाश शेर, शाबाश। Perfect, perfect, perfect. अब पैसा ना कटे ना। पैसा एक चवन्नी कटे है, बढ़वाई देब एकदम। लेकिन तई भूतवा संभार के भेजे भाई साहब, कुछ उखाड़े ही नहीं। अरे भूतवा ना आए यार, एक्टिंग है, जब गांड फाड़ गया जो लोग कैसे पिक्चर बनइबे, कैसन बनावा ना, भैया जे देखई ना एकदम ऐसे ऐसे करे लागे। हाँ। कैसे? ऐसे ऐसे माने एकदम डर मारे कांप जाए। देख के। समझे? हाँ, ऐसे। भूतवा सचिन तो ना आए ना? ए, एक्टिंग करे क्या? कैमरामैन कहाँ रह गए हो? अरे, उ तो आज सुतले हन। कैमरामैन में सुता है? सुतले हन उ। जाता चार गोजी मार देते उनकरे गड़िया पे, जो ना उड़ के भागत के भनभनाए। खाली जाए के उनकरे कनवा में कह देना कि डायरेक्टर साहब जो ना प्रोड्यूसर कहवाई तोहार पैसा जो ना कट करवाई दे, तोहार पैसा नहीं मिले, जा कह दे जो ना दौड़त के ही। उ रतिया भर कतौ रहन, सोइले रहन, इतनी पार उन्हें ढकेल गल तबो नहीं आवत। रतिया भर कौनो पिक्चर बनायन का? पता नहीं। हाँ? को? कैमरामैन रात भर का करे रहा? हाँ? कैमरामैन रात भर का करे रहा, कहीं जाए नहीं? अरे हम का जानी कैमरामैन का कर रहा है? रोमांस करते रहे, रोमांस। रोमांस करते रहे? केकरे साथे? लड़की से। अरे जो हीरोइनिया बोलाई है ओकरे साथे? हाँ, डांस होता ही रात भर। बोला यार, हीरोइन आई रहे, हमें बिना रोमांस के दूसर करता। ये वो डायरेक्टर साहब, ये अरे यार, ये पिक्चर है, ये मन जो पिक्चर रहा। अब हीरोइन तोहई बदे तो सब बियाह थोड़ी होता है, तोसे खाली काम करे अरे, बाटे। एक्टिंग होए ना। चला, रेडी, रेडी रहा, फट देने जो ना, ए, मोबाइल नहीं कह रहा था, कैमरामैन बोलाई। 99, 35। का रे, अपन निरीक्षण होता? अरे, तुरंत एको पैसा ना, एको चौनी ना देबे, पैसा पूरा काट दे। साहब, नमस्ते। नमस्ते। बस स्टार्टिंग ही करे। शूटिंग कहाँ ना चालू है? वो न तनी लोकेशन वोकेशन देखत है ना, समझावत रहे, हाँ, बतावत प्रोड्यूसर रहे। साहब, लोकेशन दिखावत रहे। लोकेशन देख लिया ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। परफेक्ट है? एकदम परफेक्ट। चालू करो शूटिंग जल्दी से। चलो साहब, आप थोड़ा सा बगले होइए, तनी नजबत तैयार कर ले। चला। चला, रेडी? स्टार्ट करो, आज हम बताए रहे ना? बताए रहे कैसे करे के ना? एक बार रिपीट कर दे डायरेक्टर साहब। चलो, रेडी? मान चला कैमरा लगा बा, ठीक? हाँ। प्रैक्टिस कर ले बा, ज्यादा बढ़िया रहे, काहे से कब जो कैमरामैन जब आ जाए तब शूटिंग बंद ना होए, पहले तैयारी करावा, ज्यादा बढ़िया। चलो, रेडी? भूत स्टार्ट हो गया, चालू कर देबा। भूत आवत है, घच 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 आवत है, एकदम चापम चाप आवत, भन भन भन। कहाँ बा? आवे ससुर, खाली सोचे के बात है। तब तुम्हारे खाली चाप दे, मर गया दे। रेडी? रेडी। भूत आवे चालू कर देबा। भूत आवत है, बहुत तेज आवत है, भन भन आवत है, एकदम भन भन भन। कब आए डायरेक्टर साहब? रेलगाड़ी है। वो कहा हो? देखत रे, कहाँ भूतवा हो? अरे भूतवा चाप दे, वहाँ जो है ना भूतवा भीतर आ जाए, तोहरे अंदर में तुम्हारे खड़ा रहा। अब वहाँ तो हो, तोहरा रोलवा वहाँ बाटे, वहाँ देखित के तो कितने पानी में बाटे, कैसे बोले। रेडी? रेडी। भूत निकल चुका बा, भूत आवत है। भल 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 भल, एकदम लगे भूत पहुँचे वाला बा, पहुँचे वाला बा, पहुँचे वाला बा, पहुँच गया। या! या! अरे, ई का? का रे, ओवर एक्टिंग होता हुआ है। ओवर एक्टिंग कर रहा है, एकदम कैरेक्टर में घुस गया है। ये क्या हो रहा है? हाँ? अरे भाई! ये कौन हीरो लिया है? कैसे शूटिंग हुआ? अरे, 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 अब हाँ, डायरेक्टर साहब कैसे काट दी है, ज्यादा डायरेक्टर घुस गया यार। ए, भागत है। भाग सारे, सही में तेरे भाग, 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 सही में भाग।